बोले भाई आ रहे हैं। हाँ। आई खड़खड़ाहट बेचे की खड़खड़ाहट। इनका लौंडे बटोर बटोर ला ला के सत्यानाश बोला दियो है। आई का बेचे के अब आ रहे हैं। मुँह ना खोले, मुँह बंद राख्यो, मुँह बंद राख्यो, मुँह बंद राख्यो। ठीक? मुँह बंद। अब आवत है, हाँ, अब आवत है। ठीक। अब बताई भैया, बरनवा ट्रैक्टर बेचा तो बताई नवा नवा है, ले आई भैया। बढ़िया हमार 101 बीघा खेतिया जौन परी है, बढ़िया वही के सींचब बढ़िया, जोतब बढ़िया, वही का कस के बढ़िया। नवा नवा ट्रैक्टर है। यार, हट बैठ। यू सार आज बेचे न देई। आज बेचे न दियो ना तुम, आज बेचे न दियो तो तुमका बतइबे। पहले एक्को फूटी कौनी जेबे में नहीं है, आई का खटखटाहट सारी बेचे कही तो दुआर साथ जमीन छकाए। इका बेचे कही सारी बेचे न देई। कतना समझा रहे थे, कतना समझा, इका बेचे थे। चुप्पे रहे। हाँ, चुप्पे रहे। हाँ, ई का ऐसे, ऐसे रख और चुप्पे रहे। इसे का सब बसारे बेच के ही तो बड़ी खा ली है। उसे आएगा आज बता दियो, तुमका देखो तुमका का करी थे। ए, सही सो, लच्छुतपन बहिनी लगाए है साहब गणिया। इका बेच बेच सारे सब खा ली नहीं। हाँ, तना नीक नीक रहाई। फिर साले, फिर साले नहीं, फिर मरे। फिर चुप, चुप, एकदम चुप, एकदम चुप। का हूँ, हूँ का, हूँ का। बरन भैया जय राम। बरन वरन ना कहे यार, छोटू नाम है, जाने रहे हो। छोटू नाम रहा। हाँ, और का? तो यार फोन में बताए ना है कि बरन नाम उनके, जाओ बरन के ट्रैक्टर देख लियो, बेचत है, बेचत हो का? हाँ, बेची थे, आओ यही आला है। यही। अरे यार, सबही सही बतावत रहा हो। ई तो ट्रैक्टरवा साला एकदम नवा है, एकदम। तो जान पर तबही ने एजेंसी से निकलवा के लावा है। अरे यार, ये पहिले ट्रैक्टर हमका मिल गया होते ना, तो 101 बीघा जौन खेती में बिरान परी है, अब तक वहाँ लहराते सब है फसल एकदम से हरियर हरियर। का भैया, इके दाम कितना है? 580 करोड़ है भैया। 580 करोड़। घुसेल लियो, आँखी में, आँखी में घुसेल लियो। इका बात आ रखो। दूरबीन है। तुम्हारा दिमाग नहीं काम करत, तुम्हारा दिमाग नहीं काम करते। इका हम कहा यही लाग रहा है। तो इका भी कहीं दो, यहाँ से खड़ा तू का करी? आए? ये छोटकवा ट्रैक्टर ना है, घुर्री में बांध के घिर रही है। इका का करी है तू? अरे, इका हियाँ धइ लियो, नहीं तो मारे शुरू कर देबे। इका धइ लियो चुप पे। हाँ, इका इसे धइ लियो। हाँ। का भैया, इका उठा उठा के देखाओ यार, ई बार बार निकलत, हमका लागत इमा इंजन इंजन नहीं है। इका खोल के देखाओ इमा। इमा इंजन इंजन है यार, रुको देखाई थे। हाँ, इका इंजन देखाओ, इंजन है इमा नहीं है। यही मारे कहा रही मत छेड़खानी करे। इनके मन में खोट होगा ना, नीचे तक, उधर, उधर नीचे तक, नीचे तक, नीचे यहाँ, उतर के आते पहले यहाँ, पहले यहाँ, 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 इधर आ, इधर, इधर आ, इधर। इका निकाल, इका उठा, उठा। अरे, कैसे उठावा जात है? इका पहले निकाल, पहले इका निकाल, निकाल। इका तो फुकहिन पे लाग हस, इका तो फुकहिन पे लाग बाडरी हो। अरे बाडरी हो। कौन भी था निकाल जात है? कौन भी था निकाल? अरे ये कंटा मारा बब्बे, इका, इका उठा, उठा। सब बरहिन पे लाग, सब फुकहिन पे लाग। निकाल, जल्दी निकाल। कहाँ, कहाँ, कहाँ मैं फोन से? हाँ, फोन जो लाग, फोन जो। ई का है रे? कहाँ मरेगा? ई का कहाँ मरेगा? अरे, हाल नहीं बेटे का मारत मारत दोनों फर कइ डार, उठा ले का बस। उठा ले। नहीं रे। बस लाग है ससुर, फूंक डारी हो तुम। फूंक डारी हो। फूंक डारी हो। का फोन करियो। कहाँ, कहाँ तुम चले गयो, कहाँ चले गयो? अरे रुक जाओ, उमा तुम छेड़खानी में करो, जहाँ रहे वहीं चले जाओ। देखो भैया, का भैया, का बतावत रहा? ये कुछ बताने दे, कहाँ रहे हैं, करिया है। धुआं निकल तो करिया नहीं होता। अच्छा, हाँ, धुआं हुआ ठीक है। वही यार, इंजनवा तो बहुत अच्छा है। हाँ। बहुत गजब। हाँ, तब का, इमे जितना रउजा गाँव के समुल्ला गन्ना मिल जात है, सब यहाँ ढोवत है। और का? अच्छा भाई, तेल वेल का खात है? तेल वेल कुछ नहीं खात है, एक दाईं छोड़ दे, एक टैंक फुल करके जिंदगी चलत है। हाँ, जिंदगी चले। हमका लग बप्पा तुम्हरे लिहिन ना है? हाँ, मैं दादा लिहिन ना, मैं दादा। तो बप्पा हमरे का चलाइन, अब हम चलाए रहे नहीं का। अब तो यहाँ ते बेची थे, तो हाँ जिंदगी में बीत जाए, इतना तेल भरा दिए हैं। तो ठीक है, चलो, कमाई खाए के चाहिए बस। यही करंट उरंट आवत है। अरे दादा। ये करंट मार दिहिस, तुम्हारे कैसा आदमी है यार, स्विच काट दिहिस, ये करंट मार दिहिस। अरे उलर के भाग गवा है, ना ले आ तो तुमका बतइबे। आज तो मेरे हाना पक्का हूँ। बताओ भैया, ये सब सही है? सब तो सही लागत है। मरी तुम्हारी जो है सथवा है, ये का बतावा करत ही, मामला कुछ गड़बड़ वड़बड़ है का? वाह, ये कुछ बतावत है, गड़बड़ वड़बड़ नहीं है भैया। कुछ गड़बड़ वड़बड़ नहीं है, अपने आप मतलब दिमाग को थोड़ा हटा है, ऐसे करा करत है। ए, चुप। भैया, इनका तुम स्टार्ट करके दिखाओ, हम जौन इनके कमी रही सब जान लें। हाँ, रुको, स्टार्ट करके दिखाई दो, रुक जाओ, बस रुक जाओ। हुआँ का निकाल भैया, इनके स्टार्ट हुआँ से होत है। हैंडल निकाल, हैंडल से तो स्टार्ट होता है। आओ। हियाँ से होत है या हियाँ से, ऐसे, ऐसे। हुआँ नहीं होत है, न्यू ब्रांड के ट्रैक्टर आया, दिखाई तुमको। आओ। हाँ, हाँ, क्या लगावा है? या स्टार्ट करो। यार, ई ना, चक्का है नहीं यार। अच्छा, अड़ा था यार। इधर देखो। देखो। या टक, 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 टक। आज सुबेरे से परेशान करे तो 70 हैंडल मार चुकी, इंजन स्टार्ट नहीं भवा, हमारा ट्रैक्टर का गया। ए, का करे रही मैं? हैं? का करे तो मैं? ये का करे? तू बताई स्टार्ट कहाँ नहीं हुआ? डीजल नहीं, खत्म हो गया। डीजल पी लिया का? बेच ला रहा, बेच ला रहा। अरे चार ड्रम तेल मंगावा, का है का सब बेच के गोली खेल जा रहे हो ससुर, अब तुमका बताई थे। तुमहिन तो कह रहा ट्रैक्टर बेचे के जा तेल बेच लाऊ। अच्छा, हमहिन कहा रहा है? हाँ। पहले पैसा अपने जेब में रहा है, हमहिन कही तुमसे। ए, डिहरी में तेल रखा है ड्रम में, उठा के लेके आ, जल्दी लेके आ। ले आओ रे, तुमका ससुर अब्बे बताई थे, ले, जल्दी लेके आओ। का भैया, यार, ई मैं बताओ तो स्टार्ट नहीं हुआ तो का बात है यार? ऐसा तो नहीं, जब तू है, तू जने में नहीं पटा थी, मैं का मामला है, का स्टार्ट नहीं हुआ थे? पटत नहीं। हाँ, पटत तो है, है ये नहीं है, सही बात है। हमका लागत है पूरा ट्रैक्टर में दाल में काला नहीं, तुम पूरा ट्रैक्टर वही काला की है। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, अच्छा, अच्छा है। ऐसन कही हो तुम हमका? अरे, उठ गा। इतना चोरा रखे रहे। सब ले लिए सार, सब चौपट कर दिए। ये तो दई। का भैया, इमा का हुआ है? बहुत वजन निकल गया। ये तो दई। पूरा भला है का रे? तो वही तो कह रहा पूरा भरे का। अच्छा, हम पूरा भरे कहा रहे, काखे पादे मारी थे। का ये हमारा 4 मीटर वाला जो रोटावेटर है, खींच ले। 5 मीटर के खींच लिए थे यार, तुम 4 मीटर बात रख, पर पत्थर ट्रैक्टर हल्के में नहीं आओ। और का? ट्राली खींचत तो ई मुंह ऐसे ऐसे उठावत है, बता लोटा भी कर खींच ले। हमका ट्रैक्टर ना बेचे दे हमारे, ना बेचे दे हो। जब तुम ही खड़खड़ा हम फंसे हो तो दूसरे काहे खड़खड़ा हम फंसाए हो? ई बार हाँ ट्रैक्टर। ये हमका अपन जिंदगी जी लिए दियो, काहे नहीं तुम्हारा दिमाग काम करत है, हमका जी लिए दियो। अरे लौंडिया उनियान का पटे यार, उल्टी बात ना करो यार, नहीं अब फिर भरा लेना नहीं लिया हो। जाओ, पर रहा ट्रैक्टर 580 करोड़ मांगत है, ना दे भाई, पानी पूछ ले। हियाँ भैया, हियाँ, हियाँ भैया, हियाँ बच्चा, बताओ हियाँ। यही ब्लॉक रहे हो, ना भी के दिया, ना भी के दिया, यही ब्लॉक रहे हो तुम, हाँ? यही ब्लॉक है साहब, नहीं बिका।